केहू बा हो? ए बूढ़ा, आज ताला बंद बा। ई बुढ़िया रहत रही तब 100-200 मिलू जात रहा। क्यों रे? खाना खाने मार बुढ़ा देखाते ही आई नहीं। चली, पेड़वा तर छहाई लेई तब जाई। आज हमार 10 रुपये के बिचान बाटे, सुरतियो भरे काम नाई बा। सुरतिये बनाई खाई लेई क्या? अरे दुल्हनिया, का त घमवा में क्यों रे? अरे तू नहीं बाऊ, हम तोरे घर में देखत रहे, ताला बंद रहा, तब हम कहे कि बनाई बाऊ, चली छहाई ली, चला मिल जाऊ। अरे कुछ लई लेतू, बोहनी ओहनी कराई देतू। आज बिटिया पैसा नाई ना। क्यों रे? चला इधर दे दा, आज फिर आऊ तो दे दू तो है ही है। उधार लेई तो हमार पैसा ऐसा नाई है। जाए। का लेबू? टमाटर वमाटर लेहो, दे दे। टमाटर लेहे हई, उड़दी के दाल लेहे हई। वो टमाटर दे दे, दे दे। मरचा लेहे हई। ज्यादा महंगा होई है। टमाटर दे, सस्ता बाटे कुछ। टमाटर 50 रुपये किलो बा। क्यों रे? लेकिन 50 रुपये किलो बा। अरे भाई ने, मैं एक जने आ रहे हैं, 10 रुपये में देख गई हैं, तो कैसे 50 रुपये के है? तब 10 में देख चला गा हो? हाँ, एक जने आई रही हैं। के एक जनी रही तो हमार तोहार न पटे लागत है। न पटे तो लेके जा तो। क्यों रे? यो नाई भाव कतौ मिले ना। कितना लेबू? अरे 1 किलो दे दे। 1 किलो लेबू? अब बतावा, हम पाई थे, साथे में पाई थे, हम जान सब हम देखा, आज टमाटरवा देख ला पहिले। दा देखी है। अरे, हम गए मंडिया से उठाए। कितना किलो बाटे है? दलिया बाटे जवन हउए, दई देबे तोहई 100 रुपया में। अरे मोरी माई रे, 50 रुपया किलो दाल बाटे है। आउ है, आए तो भैया, पौठी हउ, नेनुआ भिंडी ले क्या? नेनुआ भिंडी हमरे खेतवे में बाटे है। देखा, हमार टमाटर बहुत नीक बा, कच्चा बा, पक्का बा, लेबू ते। क्यों रे? अरे, कच्चा लाल गुलाल होई गई, बेच तू तो खाई के। अरे, तू ले ले, 1 किलो लेबू? दे दे, हाँ। ऐसे कर, 30 रुपये दे, तोहन कुल दे दे। आज पैसा ना आए ना हमरे। कुल उधारे लेबू का तू? आज हमें उधारे दे दे, काल आओ तो दे दे तो है। ला, लेकिन दई दहु। दे दे, भुलाब नाई, दे तो है। और कुछ लेबू? मटर लेबू? वो कितने किलो है? मटरिया तो हमार बहुत महंगा बाटे, तोहरे बस का नाई। ये पैसवा देही, इनके लगे सट बैठे हैं। अरे भाई, नहीं देबू ना, दे तो ना मटरिया वो 2 किलो। तो पैसा कहा था, वो आज ना आइब ना? आज न देबे, कुछ काल देबे। पहले तू पिछला पैसवा ले आवा, 50 ठी। दिहे रहे, भुलाई गयो का बहिनी तू? कहिया देहे रहू? तुरंते दे दिहे तो। चुप रहा, खाए खोए बहिनी बहिनी और देवे खोए त भुलाई गयो। क्यों रे? पैसा लेके आवा पहले हमार। अला तू आपन लेके जा भैया, हम ई हम ना ले, हमार पैसा लेके आवा, उहे बहुत। ई का उहे खाबो करबू। दे देत है तब झगड़ा। अब इतना घामे घामे आवत है, बेचत बेचत तहे हमरो पेटवा पीर करत है। 200 रुपया देहे रहे, कथक देहे रहे। के देहे रहा 200? हम देहे रहे। जा पैसा लेके आवा, हम बताई तोहे जवन हो। बा नाई है, जा। पहले पैसा लेके आवा ता। जा अब जा, अब ये एक बा, एक तोहर दे दे। जा पैसा ले आवा घर में से बताई। अरे बाप रे बाप। बहुत घाम लग आज हमरे। आज पैसवा नाई है। देख माई, पैसा लेके आऊ पहले ताई। कहा थे आज पैसवा नाई है दुल्हन। पैसवा बा तोरे, चार चार बेटवा, पाँच पाँच बेटवा कमात हन, का करत है कुल पैसवा? हमें ना है सब देत बहिनी, का करी है? अरे माई, जो लइका आउ तई देखत है घामे घामे हम कहाँ कहाँ से आवत है, हमार मूड़ पिराई लगा। यही पेटवा के नाते जो लइका आउ पैसा। क्यों रे? काल के जिन कर, आज लइका आउ, मैं जाइके बेटवा के दवाई बिना। तबे हम घामे में निकल गए, नहीं तो हम आई का घामे में बेचई। ना, न पैसवा कहाँ देई हम? पैसवा धरे है, ते लेके आउ। अरे पागल देखाता है ई है। पैसा लेके आउ पहले। हमरे इतना घाम लगल है, खोपड़ी खराब हो गई बाटे। ले, जाते हो बन करब है। तुरंत लेके आउ पैसा। ई बुढ़िया ना दिमाग खराब कइ देत है। जब आई था तब कहे पैसा नाई ना, उधारे मांग मांग खाई ले। ओकरे बाद जवन हउवे कहे कि पैसा ही नाई बाटे। काउ बताई भैया, बड़ा घाम पड़त, इतना लागत बा, बहुत घामे में आज परेशान होइ गए। ये बतावा, बूढ़ा हमार जब आई तबे ले लेही, ऐसी अच्छा मोहरे निकल गई हुई मछलिए सहर कोरी, तब चार छः 10 ग्राहक हमार हन, हमार बिचाई उचाई जात है। अभी बुढ़िया लौटई तब ना पैसा लइके, कहे से न लइके आई, कहे लइके आवत, बोलबो नाई किही। अरे आवा हो, ए चाची माई, जल्दी आवा। क्यों रे? अरे, हमरे बेटवा बुखार इतना भवा बा, हमें दवाई बिन जाए बा। अरे दुल्हनिया, पानी के पैसा ना आई है। अरे का माई, का करे ताई? पैसा चाहत रहा, हमें बेटवा के दवाई बिन जाई बा। पानी पी ला, काल पैसा अब दे दे तोहई है। मिठो नाई ने कहाँ देई है? मिठवा तो हम मिठवा दे दे बहिन, बा नाई। इतना बड़ा महल बनवाए ले हो, तोहरे घर मीठे नहीं आई। का के बेला लड़के क्यों रे? ये पेड़ हो तू का की हूँ पूरा? अरे यार, कुल लड़के फड़के जुटल, कुल खाई ना। केतना लड़किया तहार? अरे बहुत लड़किया रहना, 20 ठे बाटे ना लड़किया। अरे ले तू दो ठे ले, दो भेरी ना दो ठे ले जाए। ये कुल खाए ना है। अच्छा दे, नाई पैसा गहूँ चौरा होले है यार। अरे जा तू काला दे तोहार पैसा ही। फोन करत है सजवा तू पैसा भैया ले ले धाई ले तू, हम ओहमी थे जाए तो बुढ़ापा है, मांगत है, का नहीं चाहिए। अरे तो हम काल दे। तहार नेता ही नहीं होता है। तो हम काल दे दे रही है। पानी पी ले। कब आई काल? कल कब आई? काल जब आ जाए तब आई है। जब आई तब आई ना, हमें टाइम बताओ, काल नहीं फिर जिनका दून आई बा। आ जाओ दोपहर में आई है, 2 बजे। यही टाइम। जा दुल्हन, काल यही टाइम आओ ना, तो दे देबै। ठीक माई, हम काल यही टाइम पाइब, लेकिन पैसवा हमार पूरा एडजस्ट हाँ, पूरा दे दे तो। हाँ, ये कोनो बात लगा, बाकी ठीक, बहुत गर्मा तो मोहना धोई ले रच के। जा। बहुत पियास लगा रहा, घाम इतना तेज बा। चली भैया, बूढ़ा के लगे आइ के पछताने, आज पैसो नाई दिहिन हमार, बकाया कई दिहिन। इतना घाम बाटे, घामे घामे माए हैं, हमार फायदा नाई बा। चला बेटवा के दवाई लेके आप संझा कहीं केहू सुधार बाढ़ी लेबे। चली भैया, पता नहीं कहाँ गई बुढ़िया। अरे, हमार मटरिया लग गई का बुढ़िया? अरे भैया, केहर गई हो? तो देखाता ना, कहाँ गई बुढ़िया? हे बच्ची, यार केहू के जा देखा का? नहीं। केहू मटर लग गया का? नहीं। अरे बाप रे बाप, कहाँ गई बुढ़िया? देखी तनका आज हम, बतावा, हमार मटर ये लग गई बुढ़िया, का बताई हम।